शांत बैठा प्रमोद। पहले कॉलर छोड़ा हमारे। देखा भैया, कैसे पिटाता है। तू हमरे बहना के साथ खिलवाड़ करे, हाँ? हमरे बहन के साथ छेड़खानी करे तू, छेड़खानी करे तू, हाँ? छेड़खानी करे तू? भैया, इनका छोड़ दे भैया। छेड़खानी करे तू? इतना मारा भैया, लेकिन अबे औकात में नहीं है लड़का। गलती हो गई, छोड़ दे। आज से गलती ना हो भाई, छोड़ दे, हमका माफ कर दे। दोबारा कौनो बहन बेटे के तरफ आँख उठा के देखे जिन, नहीं ऊ मार मारब ना, औकात में आई जाबे। हरामखोर ना। देखे भैया, इतना भैया मारे रही ना आपके बताए पहलो हम, लेकिन फिर भी लड़का इतना नाकिस है, औकात में नहीं आवा तो नहीं आवा। ये बिना हमका भैया से बतावे के पड़े। चलो भैया। तू टेंशन जिन ला, ठीक है? जम के लतिया इन लोग का। बहुत सही करे भैया, आओ चला जा भैया। लेकिन बहना, होली के दिन ना तू थोड़ा अलर्ट रहा करा। नहीं भैया, वो जौन बछिया रही ना नंदनी, उन्हें खिलावत रहे हम। गुंजा। हैप्पी होली भैया। अरे रे रे। हैप्पी होली। अरे अभी रुका, रुका भैया। का बा? अरे रुक बे। हमरे लपोड़े, तोहरे लपोड़ा हम। गुंजा। अबे रुका भैया। कहाँ भागत या तू? कहाँ भागत या? पहले मैं बतिया तो सुन। कहाँ भागत या? कहाँ भागत या? बतिया तो हमारे सुन ले पहले। का बोला? अरे रुकबे तो पहले भैया। का भा? पता भैया, हमका फिल्म मा हीरोइन का रोल मिल गा है। हीरोइन का रोल? हाँ भैया। सचमुच? हाँ, वो भोजपुरी मा। भोजपुरी फिल्म? हाँ। ए बहना, एक बात बतावा। बोला। तोहरे फिल्मिया मा हाँ। हीरो के है? ओ भैया, एक नया हीरो आया है। अच्छा। वो भी नए हैं, हम भी नए हैं। अच्छा, एक बात बताओ। फिल्म के डायरेक्टर के है? चंदना का भैया, कुलदीप सिंह डायरेक्टर। कुलदीप सिंह? हाँ भैया, बहुत अच्छा है। ए गुंजा, कुलदीप सिंह का ना, हाँ, हम अच्छे ढंग से जानी था। अच्छा। बहुत अच्छी अच्छी फिल्म डायरेक्ट करे हैं। हाँ भैया, बहुत अच्छा बोलबो करती, बहुत अच्छा हबो है। और सुना गुंजा, कुलदीप सिंह के जो टेकिंग है ना, डायरेक्शन टेकिंग, बहुत बढ़िया करत है। करत है। और सुना, हमका तो लागत है ना कि तहार फिल्में जो है ना, सुपरहिट होए, सही बताओ भाई। हाँ भैया, इतना मेहनत करे के बावजूद भैया, बहुत कोशिश करे के बाद अब जाए के मौका मिला बाटे। अब देखा भैया, वैसे तो उम्मीद यह है कि होइ जाए, अब आगे देखा भैया। अच्छा ठीक है, देखा बहना, होली साल भर के त्योहार आवत है, है अरे ना? भैया, पता कब लगवाते भैया? हाँ। एमा भैया होत केमिकल रिएक्शन के दे फेस बेकार हो जाए, ये वजह से नहीं लगवाते। नहीं बहना, नहीं, हम तो बात ना मानब। अच्छा। थोड़ा सा लगाओ, ठीक है? ठीक है, हल्का सा। थोड़ा सा लगाए पे कोनो कुछ असर तोहरे ना करे, कोनो फोड़ा फुंसी तोहरे निकले ना, ठीक है? अच्छा, ठीक है। ना कोनो साइड इफेक्ट होए, ना कोनो रिएक्शन होए। ठीक है, हल्का सा लगा भैया। हल्का सा। ए, मेरी बहना का तिलक है ना? हाँ। नहीं, गलवा में लगाओ। बस हल्का सा भैया। हाँ, हल्का सा। ये, हाँ, ये, हाँ। हैप्पी होली। हैप्पी होली बहना। पता भैया, हाँ। चला आपके वास्ते ना पकौड़ी बनाए, पापड़, चला नाश्ता कैला। गोझिया बनाए कि नहीं बनाया तू? गोझिया तो काल शाम के बनाए रहे भैया। अच्छा? हाँ, चला। चल, चल, चल। नंदनी, ए नंदनी, होली ओली तू खेले यहाँ का? कैसे यहाँ? तुमको जीभ दिखावतिया। का भा हो? अरे रे, रिसियान का? ए नंदनी, तेरे मम्मी कहाँ बाटी? आय? दूध, दूध नहीं पिया का नंदनी? नंदनी, ए नंदनी बोला, भले यहाँ। नंदनी, कैसे है नंदनी? कुछ ना मतलब होगा। बोला, ए नंदनी। होली खेले रघुबीरा अवध मा, होली खेले रघुबीरा अवध मा। केकरे हाथे कनक पिचकारी, केकरे हाथे अबीरा अवध मा, होली खेले रघुबीरा। ए भैया, वहाँ गुंजा देखात यहाँ। चला, होली आज चल, इन्हीं साथे होली खेल ले जाए। चला, चले। इन्हीं साथे होली खेल जाए भैया। हाँ, हाँ, चला, चला, चला। हाँ, बढ़िया रहे। हाँ, हाँ। गुंजा, अरे होली होली आय, आज खेल लिया। होली? हाँ। और का, होलिया खेल लिया? काहे ना खेल लेबे? आवा फिर। हैप्पी होली। हैप्पी होली। हमहू से खेल लिया होलिया। काहे ना खेल ले भाई? हैप्पी होली। हैप्पी होली। अरे प्रमोद भैया, तू खेल ल्या। कसो गुंजा, तू तो एकदम रंगवा लगाए लाल टमाटर लागत ही है। पागल है का भैया? तोरे पे हमारा दिल आ गया है गुंजा। का? हमहू तही रंगवा लगा ली रहा। पगलान है का? हाँ, तो तोहे साथे होली मनाए के रहा, चाहे जौन हो जाए। होश मा, होश मा बाटे। चला हमरे साथे, आज होली मनाए के रहा तोहे साथे। होश मा, होश मा। हम होश मा ही होली खेले तो तोहे साथे अरे खेले। माटी देवनू, हैजा गड़ू, तोरे बहिन बिटिया नहीं है का? चला हमरे साथे होली मना ले आज। छोड़ कमीना नालायक कान कहाँ का। इतना तो समझदार है जे हते जो ना हते। हम समझदार नहीं है, बहुत समझदार है। हमारा दिमाग ना खराब करा। नादान जिन बना। हम कहते प्रमोद, हमारा दिमाग ना खराब कर, हाथ छोड़ दिया। तोहरे पे हमारा दिल आ गया है, आज होली मनाए के रहा तोहरे साथे। दिल आ गया है तो तू कहूँ साथे जबरदस्ती करबे? हाँ। हम कहते हाथ छोड़ता कि नहीं छोड़ता? जहाँ जो नहीं, हाथ तो ना छोड़ा आज। हम कहते हाथ छोड़ दिया। आज होली तोहरे साथे मनाए के। होली बन गया। होली खेलता है। होली बन गया। होली बन गया। होली बन गया। होली बन गया। ए गुंजा, प्रमोद भैया को भगा दो, हमसे होलिया खेल ल्या। तो हंसी खेली, तो हंसी खेली, तो हंसी खेली। हट जा से। होली खेल लिया एक बार, खेल ली तो होली खेल लिया। हे गुंजा, हे गुंजा। हाँ, तू बतावा। वो दू जने तो चला कौनो लायक नहीं रहे हैं, हम ही से होलिया खेल लिया। तू से होलिया खेली, तू से होलिया खेली। भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। चला, चलो, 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 चलो। देखा ले बड़े वाला लड़की है। हाँ। हमार तो दाल गलाई ना गले। भैया। हरामखोर, नालायक। भाई के नहीं मान के इनका होली खेलते, ये आवा हैजा गड़ू इनके नाश हो जाए, माटी दे उन्हन के होली खेले। भाग जा रे भाई, आप तो लेथा लेथा तो कसम का मारब। हरामखोर नालायक कान कहाँ के होली खिलवाड़ बना ले हैं एकदम। होली मुबारक हो दादा। आज होली है, हम कहे भाई दादा से मिली आई, होली जो ना धन्यवाद। दूर से लगावत जाए। दादा, 12 महीना का होली के त्योहार आ, होली मिल लीन जाए। धन्यवाद, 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 धन्यवाद। हाँ दादा। अरे दादा, हैप्पी होली। हाँ, हैप्पी, हैप्पी। दादी कहाँ गई, देखात नहीं ना दादा? दादी तो वहाँ चली गई। दादा, सब जने का हैप्पी होली। गोझिया उझिया खाया कि नहीं अबे? धन्यवाद है, तो गोझिया बने। गोझिया उझिया घर में बनी है? हाँ भैया। अच्छा, अच्छा। हाँ, बनी है, बनी है। बनी है, तो जा दादी से मिला तो फिर मिले। ठीक है दादा, ठीक। ठीक है, चलते रह, जय राम जी की। अच्छा दादा, राम राम। सीताराम। हरिओम, हरिओम। हरिओम। राधे राधे दादा। हाँ, मजा तो बहुत आवा है, लेकिन वही गौना में जो लड़किया गुंजवा रहत है। गुंजवा की बात करता है का? हाँ, जोन सबका मारिस है। हाँ। बहुत तेज तर्रार लड़की रही वो जो ना। अरे, बड़ी खतरनाक ही है भाई। अरे, ओकर तो बदला लेके है हमका तुका। अरे यार, नहीं तो कल होली खेलें जाए ओके साथे। का था सबके? कहीं टर्रात हत न हो। का वाह हो, बहुत टटात है, नवाब बन के आएगा है। हमरे बहन साथ तू छेड़खानी करे ना? हाँ? के बताइस तोसे? के बताइस तोसे? के बताइस तोसे? खाली रंगा तो खेले गए रहे सबके हो। चुप। अरे रंगो खेलब कोनो गुनाह है का? सुन, होली प्रेम के होली होत है, समझा? एक दूसरे के साथ रंग खेल सकत है, यहाँ तक कि ना दुश्मनों के साथ आज होली खेला जाता है। अच्छा। और दुश्मनों का आज के दिन अपन दोस्त बनावा जाता है। अच्छा, तू बताओ तो हम जानब। बेटा, अब तू सबे हमरे बहन के साथ छेड़खानी करे, हाँ? अरे भाग, दादा मिला। रुका, रुका, रुका। कहीं डराता है, हम तो ही नहीं। मारे करा। कहाँ भागत बाटे? काहे मारा हो? ए! काहे मारा? तो हमरे बहन के साथ छेड़खानी करता है? हम कहाँ खेले? हाँ? छेड़खानी करता है? छेड़खानी करता तू? छेड़खानी करता तू? छेड़खानी करता तू? ए, भाग भैया। बस सारे। हमका लागत भैया वहीं गया होंगे। चलते ही देखे। प्रमोद, अरे भैया, तो यार बहुत गलत काम करा, समझा? काहे इतना कर्रात हो? भैया। हाँ बहिना। इहे अटे भैया, इनके साथ दू जने और रहे हुए, कहाँ गए भैया? उनका बहुत पीटे हैं। इनका तो और मारे भैया, वो सब तो रंगे लगाए हैं, ये और जानबूझ के परेशान करत रहे हमका। का बे? हमरे बहना साथ तू छेड़खानी करे? कौन छेड़खानी करे इनके साथे हम? प्रमोद, देखा, ज्यादा होशियारी जिन करा। हमरे गाँव में तहार नाम है, समझत हा? तू एक अच्छा इंसान कहलावा जात हा। का होइगा? खाली रंगे तो खेले गए इनके साथे। अच्छा, तू दारू पिया है कि भांग पिया है? होश में रहा। शांत बैठा प्रमोद। पहले कॉलर छोड़ा हमारे। देखा भैया, कैसे टिटाता है। तू हमरे बहना के साथ खिलवाड़ करे, हाँ? हमरे बहन के साथ छेड़खानी करे तू, छेड़खानी करे तू, हाँ? छोड़ दे भैया, छोड़ दे भैया। छेड़खानी करे तू। इतना मार भैया, लेकिन अबे औकात में नहीं है लड़का। गलती हो गई, छोड़ दे। आज से गलती ना हो भाई, छोड़ दे, हमका माफ कर दे। दोबारा कौनो बहन बेटे के तरफ आँख उठा के देखिया जिन, नहीं ऊ मार मारब ना, औकात में आ जाबे। हरामखोर ना, देखे भैया, इतना भैया मारे रहिन आपके बताए पहलो हम, लेकिन फिर भी लड़का इतना नाकिस है, औकात में नहीं आवा तो नहीं आवा। ये बिना हमका भैया से बतावे के पड़े। चलो भैया। तू टेंशन जिन ला, ठीक है? जम के लतिया इन लोग का। बहुत सही करे भैया, आओ चला जा भैया। लेकिन बहिना, होली के दिन ना, तुहू थोड़ा अलर्ट रहा करा। नहीं भैया, ऊ जौन बछिया रही ना, नंदनी, उन्हें खिलावत रहे हम। अच्छा, चला। चला।